खाना ना बनावे जानित। अरे 10 साल बम्बई में रहा ही, 10 साल, सब खाना पीना हमें अच्छे तरीके से आवत बनावे। अरे तोहरे सब अलगे हो जाबा तो हमार का होई? हम केकरे वारी रहब? अरे यार सढ़वाइन, तू दुइना वारी चाहे जहाँ खाए लिहू, तोहार मन रहे। अरे तब तो ये तो बहुत बढ़िया बा, जहाँ नीक बने हम तो वहीं जाए खाए लियब। मोटका, अब्बे देखियो हम केतना नीक नीक खाना बनाउब, आ तुमका ललचियाउब, ऐसे ललचिया ललचिया तुमका मार डराउब मोटका। हाँ, जा बनावा, जा बनावा, देखित कैसे बनावत है। कनी रोटी बेले आवत कि नहीं? चला है खाना बनावे, बावर्ची बना है। चल भैया, सकपहिता क दाल बनाउब, अब बढ़िया मजे से खाब। अब तो मोटकी अलगे होई गई बाहर, अब तो हमार बहुत खर्चा बच जाए, जान लिया। एक दाएं बनाउब भैया, दुइनो जूनी खाब। आज अपने मन के सकपहिता क दाल बनाउब, अब मजे से खाब। आज अकेले रहब भैया, पेट भर के खाए मिले, मजा आई जाए भाई। तोहरे सबका भैया सकपहिता क दाल खाए क होए तो जल्दी से आई जाया भैया, हाँ। ढेर कुल्ले बनावत आई, हाँ। भैया वीडियो के लाइक वाइक करे रहा जाने, भुला ना करा भैया लाइक करे, लाइक कर दिया, शेयर कर दिया जब भैया। अरे यार, ई गैसिया काहे ना जरती बा? अरे यार, ई का भई, गैसिया काहे ना जलती बा? ई मोटकी गैसिया में कुछ बिगाड़ के तो ना गई बा? मोटकी, ए मोटकी, अरे गैसिया काहे ना जलती बा? का जीजा, का कहत हा? अरे सढ़वाइन, ई गैसिया काहे ना जलती बा हो? का भवा बा हमा? अरे दीदी, जीजा पूछत है गैसिया काहे ना जलती बा? का जले गैसिया? गैस खतम बा हुआ, का जले? गैसिया खतम बा? तब कैसे जीजा खानवा बनाई है? ऐसे का चूल्हा बनावा, जो बनावे खुद खाना पीना। अब गैस नहीं ना तो हम का करी? अरे जीजा, गैसिया खतम हो गई बा। जले ना, चूल्हा बनावा खाना वाना। आ? गैसिया खतम होइ गई बा? ए, तेरी के गैसिया ही खतम होइ गई बा। हम तो सोचन भैया लावा जल्दी जल्दी गैसी बनाए लेई, खाई आराम से गरमाई गरम। लेकिन आज सकपहिता खाए के हमार मूड बना बा, तो आज सकपहिता बनाउब अउ खाब। चल भैया चूल्हा बारब, वही बनाउब। चूल्हा पर के खाना भैया सुनाबो करे, मजा आई जाए भाई। चलत ही भाई। अरे राम हो, फूंकत फूंकत पाद निखर जात बा। अरे तो भैया, पहली बार जिंदगी में हम चूल्हा फूंकत हई, का बतौबे करी। बहुत गलत टाइम पे यार गैसिया खतम होइ गए, लेकिन कौनो बात ही ना, दलिया तो एकदम मस्त बनबई करे। अरे यार, ई नकियो बहाए लागी। अखियाँ, अखियाँ बहुत तेज लागत बा यार, धुइयर बा। अरे राम हो। अरे जीजा, का वहाँ बनावत हा? बहुत बढ़िया महकत बा। अरे महके काहे ना सढ़वाइन? अरे हम बनावत हई आज खाना, हम बनवारी पांड़े आज बनावत है खाना। कौन चीज बनावत हा जीजा? सकपहिता क दाल बनावत है सढ़वाइन, सकपहिता क दाल। हाँ, एकदम एक नंबर के वीआईपी बनावत हई। अब्बे तू खाबू तो तू याद करबू। ये सकपहिता क दाल कब्बो खाए ना होबू। हाँ जीजा, हाँ, हम खाए दिया। हाँ, हाँ, खाए लियो, खाए लियो सढ़वाइन। पहले चुराई तो दिया। दलिया में हींग डारे हा का जीजा? तब्बे हमें जान महकत बा। हाँ, सढ़वाइन हींग डारे है, हींग। यही से महकत बा दलिया। अब हम का बनाई खाना? अरे दुलहिन, का बनत बा हो? बहुत महकत बा। भौजी, का बनावती हो? बहुत दूर तक महकिया जाती बा। अरे सुखे भैया, का बनावत हई हम? हम तो यहीं बैठी हई। अरे कुछ तो महकत बा हो। हाँ, हाँ, तो भौजी पूरे महकत बा हो, तोहरे घरा मा से महकिया आवत बा। दुलहिन, कौनो बढ़िया चीज बनाए हुआ तो खवाए दिया हमरो सबका। अरे छेदी काका, हम कुछ भी नहीं बनाए ही, पूरे कहत हई। तब का एतना बढ़िया महकत बा? दीदी, दीदी, ए दीदी, अरे जीजा सकपहिता बनावत है, सकपहिता। अरे बहुत बढ़िया महक आवत बा जीजी, खाए में तब तो बहुत मजा आए। के बनवारी बनावत है का? हाँ, हमार जीजा बनावत है सकपहिता के दाल, बहुत बढ़िया। अरे भौजी, बनवारी भैया के ड्यूटी आज लगाए दे है, हाँ का? नहीं सुखे भैया, हम कौनो ड्यूटी उटी नहीं लगाई, वो नहीं अपने जाय अलगे आज बनावत है। अरे त दुलहिन, जा थोड़ी परसवाई लावा बनवारी से, लावा, हमरे सब खावा जाए थोड़ी इधर। हाँ भौजी, लावा चीखा जाए कैसे बना बा। अरे सुखे भैया, छेदी काका, अरे वो तोहरे सबका एक तिरिन न दइहे, एक दाना न दइहे खाए, आ तू कहत है थरिया भर के लाई। अरे दुलहिन, कुछ जुगाड़ करा हो, बहुत आस लइके आए हई, अरे खवाई दिया थोड़ी सकपहितवा के दलिया। अरे हमें बहुत पसंद बा। ए भौजी, बहुत आस्था के साथ आए हई हम ये दरबार मा। हम कहन भौजी से कहब तो जरूर खवइहैं। देखा, एक जुगाड़ बा, जाने, तोहरे दोनों जने खाए के मिल सकत है, एक जुगाड़ बा हमरे लगे। अरे तो बतावा हो दुलहिन, कवन जुगाड़, बतावा। देखा छेदी काका, जैसे चुलबुला के पापा चूल्हा से यारी वारी कौनो काम की ताईं जाए, और तुरंतै मौका देखतै जाए भदेली उठाई लेके चला आवा। अरे दुलहिन, का कहती हा हो, बनवारी क भदेली चोराइ ली? अरे बहुत मरिहैं बनवारी, हमरे सबका पकड़िहैं तो। अरे छेदी काका, तोहरे सब डरा ना, कुछ ना होई। भदेली लेके ऐसे पिछवारे कहीं हमरे, वैसे निकर जाया अपने घरे। अब चल के वहीं खावा जाए, हम आओ, आओ भाई। हाँ, हाँ, दीदी बहुत बढ़िया प्लान बतावती है। का बे सुखवा, बहुत रिस्की काम बा बे, हमें तो यार डर लागत बा। अरे छेदी काका, हमहू डर लागत बा हो, बनवारी पकड़ लेइहैं तो बहुत मरिहैं। छेदी काका, काहे डरात हा? डरा ना, डर के आगे जीत है। अरे सूंघत हा, इतना बढ़िया महकत बा सकपहितवा के दलिया, और खाबा तो कितना मजा आए, सोचा। अबे सुखवा चल, आज चाहे जवन हुए, चाहे मरे चाहे जिए, लेकिन आज सकपहिता के दाल चोरावे के बा तो चोरावे के बा। आहा, लागत बा हमरो काम बन जाए। हाँ, हाँ, चला, चला, छेदी काका, भदेलिया उठाई लेके चला आवा जाए यही बरिया। अरे हो देखा, नुनवा छोड़े तो भुलाइन गए। अरे यार, अब्बे तो पूरा मजवा खराब होइ जात। जाई किचनवा में से नुनवा ले आई, छोड़ दे यार। हाँ, आओ बे, आओ बे सुखवा, रास्ता खाली बा, बनवारी ना आया है अबहीं। अरे चला, चला, छेदी काका, उठावा भदेलिया लेके भागा जल्दी। हाँ, उठा, उठा बे भदेलिया लेके, चल, चल, चल। ले चला, ले चला छेदी काका, उठाई लिया। लिया भौजी, लिया, ले आन, ले आन भदेलिया। अरे पूरा ले आया तोहरे सब तो। बतावा दुलहिन, बतावा कहाँ रखे के बा? अरे पूरी भदेलिया उठाई लाया तोहरे सब। और का सढ़वाइन हुआँ छोड़ दी बनवारी के ताईं? अरे बतावा दुलहिन, कहाँ ले चले के बा? हाँ, हाँ, ले चला, वही पीछे गई, ले चला। अरे ई का होइ गए भगवान, हमार भदेलिया का होइ गए, सकपहितक दलिया का होइ गए कुली? ई कवन सारे तावा वावा रख के चला गा? अरे गोहार लगा हो भैया, कौनो सार लूटि लइ गा हमार दलिया, दलिया के साथ भदेलियो सार लूटि लइ गा। अरे सारे कहाँ के डकैत आइ गए, सारे लूटि लइ गए हमार सकपहितक दलिये। चली हरिया देखी तो, चली देखिए, तनी मेहनत से बनाए रहन, खाली नुअन डावे के बाकी रहा। अरे दुलहिन, देर ना करा, देर ना करा, बतावा कौनी कहीं चले के बा। अरे छेदी काका, वही पिछोरवा कहीं चला निकरा। ले चल सुखे बेटवा, ले चल। ओ तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे तनहन हमार दाल सारे चोरा ले जाता, भदेले सारे तोरी बुढ़ावा। अरे सुखवा तहू है। अरे भैया, अरे। अरे मोरे भैया हो। अरे भैया। अरे बचावा भौजी।